का बताई, घरा मई की कुल समनवा एतना जल्दी कैसे खतम होइ जात है। और झिनकुआ के पापा जौन कमात हैं, उनके कमइयो के नाई पता चलत है कौनी ओर चला जात है। आजकल कुछ बचते नाई है, हम बहुत परेशान हन। ई टोलवा मई की भतार काटिन कुल देख के जरेलिन हम्मे। यही के नाते हम सोचित है कहूँ कुछ कराए तो नाई दिहे ही नन्हरे कुल मिलके। यनके घरे कुछ ना आटे, दलिद्दर होइ जाए बिल्कुल। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, कहाँ हिउ? आओ दखिनहा बहिनी, आओ, यह छगड़ियन के लगा बैठी हन, आओ। अरे बड़की जिज्जी, काहे एतना परेशान लागत हिउ? का भय तुहे? अरे का बताई दखिनहा बहिनी, आजकल घर के स्थिति बहुत खराब है। खाए के कुछ नाई रहि गा घरा में, और झिनकुआ के पापा जौन कमात है, उनके कमाइयो के नाई पता चलत है, पता नहीं का होइ गा हमरे घरा में। हम्मे लागत है बहिनी, कौनो कराए उराए तो नाई दिहा है हमरे घरा में कि इनके कुछ ना आटे। अरे बड़की जिज्जी, आजकल हमरहुन के घरा इहे हाल है, एक नाते हमरे तोहरे लगे आवा गा है। जाने थू बड़की जिज्जी, हवा गउँवा के पहरवा ना एक ठू बाबा हैं, बहुत जानकार बाबा हैं। कुल गउँवा भर के आदमी वहीं जात हैं और आपन आपन हाथ देखावत हैं, और जवन एक बाजी कहि दियत है ना, उ पत्थर के लकीर होइ जात है बड़की जिज्जी, और उ होइ जात है पूरा। जाने थू बड़की जिज्जी, हमरहू दोनों मिली जावा जात रहा, तो हमरे सोचा गा ना कि बड़की जिज्जियो के लइ लिया जाए संघरिया। अरे हमार बहिनी, तोहरे लोग बहुत बढ़िया करिउ कि हम्मे आइ गइउ पूछे, हमहू बहुत परेशान हन घर से अपने। चलो हमहू देखाइ दिया भाई। हाँ हाँ, चलो बड़की जिज्जी, देखाए आवा जाए। कुछ ना कुछ तो हल बतइबे करिहैं। चलो। हाँ हाँ, चलो बहिनी, चलो। हमार ना ह दिल जले बाबा। अइसन शहर कउनो बचा नाई, जउन शहर हम लूटेन नाई। बोला बोला दिल जले बाबा की। जय हो बाबा की, जय हो। जय हो। अरे बड़की जिज्जी, लागत है कि ई बाबा बहुत जानकार हैं। हाँ दखिनहा बहिनी, हमहू के लागत है कि बहुत जानकार बाबा हैं। अरे बड़की जिज्जी, हम्मन के दुख तकलीफ खतम होइ जाए और यह आशा लगाए का आवा गा है। अब तो देखो। हाँ बताओ बच्चा, का तकलीफ है तुहैं? अरे बाबा, हमार समस्या बहुत कठिन है बाबा। तहार नाव बहुत दूर दूर तक सुन्या हन, इही नाते हम आ हन तोहरे लगे बाबा। हमार समस्या हल करो बाबा। उठो बच्चा, उठो, का समस्या है बताओ पहिले। हाँ हाँ, उठो उठो, बाबा सब समस्या हल करिहैं, उठ के सही से बताओ। का बताई बाबा, आज 20 साल के हम होइ गएन, अबहीं तक हमार शादी नाई भय बाबा। कउनो लड़किए नहीं राजी होत ही हमसे बियाह करे खत्ती। कउनो भभूत उभूत बनाए के दइ दियो ताबीज ओबीज बाबा, हम बहुत परेशान हन बाबा। घबराए के कउनो बात नाई है बच्चा, दिल जले बाबा के लगे सब उपचार है, सब समाधान है। बच्चा, ई बताओ, तुहैं कइसन मेहरारू चाही? बाबा बताई, अइसन मोट मेहरारू नाई चाही। तब कइसन चाही बच्चा, बताओ? हउआ जउन हिप्पिया काट के गोरहरकी बैठी नाई ही, हउआ सबसे लास्ट में, वइसन मेहरारू हम्मे चाही। अइसन कउनो तगड़ा वाला भभूत बनायो बाबा कि जल्दी से हमार बियाह होइ जाए वइसे मेहरारू घतिन। चेला, इन्हें तगड़ा वाला भभूत बनाए के दइ दियो, इनके बियाह जल्दी से होइ जाए गोरहर लड़की से, और तगड़ा वाला दक्षिणा लइके और इन्हें जाए दियो। ठीक है बाबा, हम बनाए के दीत है इन्हें। जाओ बच्चा, जाओ अब। दिल जले बाबा की जय हो, जय हो दिल जले बाबा की। हाँ बच्चा, बताओ, का दिक्कत है तुहैं? बाबा, हमार रोजी रोटी नाई चलत है। आज एक महीना होइ के दुकानदारी नाई होत है बाबा। कुछ समाधान करो बाबा। बताओ बच्चा, का काम करलो? बाबा, हम अंडा बेचिला, अंडा। का? तैं अंडा बेचले? भाग, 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 हमरे कुटिया में से भाग, पवित्र कइ दिहे तैं। यहाँ मांसाहारिन के आदमिन के हम नाई देखिला, कउनो समस्या हल नाई होई तोर। जा भाग यहाँ से, भाग, जल्दी भाग यहाँ से। अरे बाबा, हम बहुत परेशान हन, बहुत परेशान हन बाबा, हमार समस्या हल करो बाबा। नाई भाग के गयो, तोका हम एक बाजी कहि दिहन कि नाई हम तोका देखब, तैं अंडा बेचले मांसाहारी हस, तब का जिद करत है? जा, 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 हमरे कुटिया में से जा। सुन, सुन, हल्ला ना करे, संझा का आए तैं संझा का आए, तोका तसल्ली से देखब, जा अबहीं तैं। अच्छा बाबा, जाइत हम। दिल जले बाबा की जय हो। का परेशानी है बच्चा, बताओ। सकलियस तो बहुत झगड़ाऊ लागत हिउ। का बताई बाबा, बहुत परेशानी है। आजकल झिनकुआ के पापा जौन कमात हैं, अक्को रुपया बचतो नाई है, और घरा में ऐसी कुल अनजवे पता नहीं कैसे कुल गायब हुआ करत है, खतम हुए नकचान है कुल अनाज घर के। बहुत परेशानी है बाबा, कुछ समस्या क हल करो बाबा। सब समस्या हल होई बच्चा, सब समस्या हल होई। दिल जले बाबा के लगे सब समस्या क हल है। 1 मिनट रुको, तहार घरा हम चेक कइ लीत है, ध्यान लगाई के तब बताई थे तुहें। ओम क्लीम प्लीम भ्लीम भ्लीम भुड़ुम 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 भों। एक बात बताओ बच्चा, कुछ दिन पहिले तोहरे घर में छगड़ी मरी रही? हाँ बाबा, 2 दिन पहिले वही छत पे चढ़ी गई रही छगड़िया, बस गोड़वा फिसला, बस निचवा गिरिस, बस मरी गई। तब उ छगड़िया का करे रहो बच्चा? बाबा, उ छगड़िया के तो हम मटन बनाए के हमहू, झिनकुआ के पापा, झिनकुआ कुल खाए के वगैरह हमरे। अरे हमार माई, छगड़िया मरी गई और ओकर मटन बनाए के अकेले अकेले खायू गईन। इतना बड़ा पेट भारी होई गए इनके बड़की जिज्जी का। देखत हू ललका बहिनी, बड़की जिज्जी का इतनी पेटही हिन, हमरे संगरिया में रहा जात है और तनको हमन के चिखइबो नहीं करिन कि हलो बहिनी जबनिया पर रख लियो। बच्चा, उहे छगड़िया हुए, जौन घर ही मार के खाए लिहे हू तोहरे सब जने मिलके, उहे छगड़िया हुए रतिया का आई के कुल अनजवा खा ली और तोहरे पचन के सुख से रहे नाई दिए थी। अब वका शांति करे के लिए तोहरे घर में पूजा करे के पड़ी। बाबा, अबहीं भभूत बनाए के दई दियो, पूजा करावे भरे के पैसा नाई है। अब जैसे पैसा होई तब पूजा हमरे कराए लिया जाई। अबहीं कुछ सस्तम काम कइ दिया जाए बाबा जी। जाओ बच्चा, तहार कल्याण हो।